धत, आँखी छू। अरे वाह, वाह, वाह। जिया, जिया मालिक। मालिक, नमस्कार। कहो गोगोदवा, का हाल बा? देखान नाहीं बा आजकल। मालिक, तोहरे दुआ से कुल सही ही बा, बस इहे आजकल बकरा नाहीं मिलत है निकल। आवत है। का यार, ऊपर रूम खालिए बा है, तू कैसन बीए पास दलाल है, बतावे? अरे। कहूँ तू उठाना हेर पावत है। मालिक, हमरो बतिया सुनो, बहुत तड़की चलता है, कौनो बकरा वकरा मिलत नाहीं है। अरे, ऐसे कैसे ना मिलत है? हेरबा तब मिलही। तू गाँव भर घूमत है, चार गाँव घूमने हुए और कहत है बकरा ना मिलत है। हे मालिक, तनी खर्चा बर्चा हमरे ध्यान दे। अरे, कहत है तोहे कुल हम दिवाई देब, तू खाली हेर के लिए आवे। बच्चों, दया कर। का कहे भाई? भाई, अरे। ए मालिक, समझा करे, गरीब आदमी यार, देख चक्का घिसाई गया बा, पंचर हो गया, नया लगवावे के बा। कहे ना, एक बार तू हेर के लिए आओ बकरा, हम देत है हम पैसा। हमें जानते? हाँ, जानत है तोहे। हम है गोगो दलाल, बीए पास हो। चाहे जौन हो, तू बीए पास हो, चाहे जौन पास हो। जात है तो मालिक। जा। सलाम, सलाम, सलाम। आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया, आ गया, आ गया। नई गाड़ी लेकर आएगा। Life is lovable. नई गाड़ी लेकर है। चुराने मैं आ गया। कहो भैया, तुम्हें पहली बार देखत है सिरिया में। अरे, मेरी नई पोस्टिंग हुई ना इधर, आपके गांव में। इधर जो सरकारी स्कूल है ना, उधर नई पोस्टिंग हुई मेरी। मास्टर है ना, I am teacher, भोसड़ी के टीचर हूँ मैं। हेलो। कहो साहब, तहा गउँवा कहाँ है? होल्ड पर 1 मिनट। हाँ। कहाँ से आवत है? जौनपुर से आते हैं। क्या हुआ, कोई दिक्कत है क्या तुमको? गांड फट गई तुम्हारी? इतना दूरी से आवत है, तेल महंगा बा, सरकार तेल महंगा करे बा, वो ऊपर तहार टायर वायर घिसे ही, रूम वूम ले ले। तेल मेरी, कार मेरी, गांड तुम्हारी काहे फट रही है? पैसा मेरा जा रहा है। जैसे आपके लिए साहब कहते हैं आराम रहे, रूम ले लें। कहाँ पर रूम मिल रहा है? क्या रूम इधर? हाँ, एकदम फर्स्ट क्लास एसी, न लाइन रहे, हाँ, पंखा डोलवाई दे, बेना डोलवाई तोरे बदे। चलो, बात करो तो अब रूम दिलवा दो यार। साहब से हम मालिक बतियात हाँ, बात कर लो, बात कर लो। ठीक बा। चलो ठीक। ये घर है क्या दलाल भाई? हाँ साहब, ये है। बड़ा बढ़िया घर है, एकदम चापम चाप, भोसड़ी कलर वलर, पेंटिंग वेंटिंग एकदम कंटाप है। लोंडी भी रहती है नहीं? अरे नाही साहब। चलो अच्छा, ठीक है, सोचा था ही रखे के, केउ मिल जाए ग्राहक। चलो ठीक है। चमकवाई थे ना एके। हाँ, हाँ, बढ़िया। निरमा पाउडर धोवाई थे रोज। निरमा क्या, भोसड़ी को उधर थोड़ा झाला लग गया साहब। अरे सब सही है, वो सब डिजाइन है साहब हमरे यहाँ के। ठीक है, चलो, चलो, चलो आगे चलो पहले तुम। साहब रचे ठेले। ए, भोसड़ी के, नहीं, दलाल। आवा, आवा साहब। ये है हमारा आलीशान बंगला, हमरे मालिक के। चलो यार, बुलाओ, कोई दिख नहीं रहा क्या इधर? नहीं था क्या? मालिक, ए मालिक, ए बकरा आई। क्या बोल रहे हैं? मास्टर जी आए हैं मालिक, मालिक। क्या हो दलालवा? ए, मालिक आ गए, मालिक का बहुत बड़ा है दिल। मालिक, अब अरे मास्टर जी हैं। कहाँ मास्टर? वही रूम देवाई इनके, रूम देवाई। रूम देवाई। चला, हाँ। चला, बैठा, बैठा, बैठा। अब, अब, मार साहब आवे। बैठे, बैठे, मार साहब बैठे। कहाँ मास्टर है? जौनपुर के। जौनपुर के यहाँ का ले आए हैं? अरे रूम देवाई न, समझा करे यार मालिक। हाँ। ये हमार मालिक हैं, मिले। नमस्ते। राम राम। राम राम। इनकर न बहुत बड़वार बा। क्या? कारोबार। किस चीज का? चश्मा पर्स। हाँ मालिक। अरे, बहुत बड़ा है। दलाल साहब, पैसे वैसे की बात करिए यार। मालिक, अब चलो बढ़िया, बढ़िया। चला। 25 कही दे, 25,000। 25,000? हाँ। नाही कि 30,000। 30,000? चला, अच्छा, ठीक बा। 5,000 अपन कमीशन ले ले। हाँ, पाँच हमार, और उनहू से लेबै ने। हाँ, ले ले। अब हमारे साथ 30,000 डन। अरे यार, 30,000 बहुत ज्यादा यार दलाल भाई, 15 करो यार, 15 में डन करो डील। नाहीं, 15 ना हो पाए। देखा, अब आप ही सोचा, बिजली के बिल, पानी के बिल, जो झाड़ू लगावे वाली आवत है, बहुत खूबसूरत है, वो पैसा दे के पड़ता है, 10,000 महीना वो देबै। अरे यार, दलाल भाई, फिनाइल बहुत ज्यादा हो जाएगा यार। समझे, फिनाइल ले आई कुल, ई कुल झाड़ू फाड़ू, अब देखें तोहन लोग तनी घास पौधा कुल लगवाई, समझा करे। नहीं यार, 15 करो, नहीं तो जाए हम। कला नहीं, हाँ, अरे यार, अरे 15 यार। जा, बक। ए मालिक, मालिक, मास्टर साहब, मास्टर, रुके, रुके। अरे यार, 15 करो यार, दलाल भाई। मास्टर साहब, रुके, रुके। अरे यार, उतना पैसा नहीं दे पाएंगे हम ना। समझा करो, समझा करो। अरे क्या समझे बहुत बढ़िया बा। 30 बहुत ज्यादा यार दलाल भाई। अब रुका, ले ले, ले ले, 30,000 ज्यादा ना है। 30 बहुत ज्यादा यार दलाल भाई। मार साहब, अब रुका, रुका। अरे यार, जाने दे यार, झूठी दिमाग कमा। अरे, पैसा कमाई बा हमें, मार साहब। अरे यार, दलाल भाई। मार साहब। इधर आओ। क्या कर रहे थे तुम? का मार साहब, चलाएं तो। अरे, पैसे की बात कुछ कर रहे थे तुम? 30, 30। 30 नहीं, तुम 35 ले लो यार भाई। 35। इस हवेली में जो है ना सुंदर, इसका मुझे बहुत बढ़िया लग रहा है यार। सुंदरी नारी आ गई इसमें, क्या लगता है? 35, 35। अरे 40 ले लो यार, चलो डन करो यार, चलो अपने मालिक से बात करो, चलो यार। हाँ, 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 हाँ। मार साहब, हाँ, मार साहब, हाँ। मार साहब, आओ, बैठे। मालिक, हे मालिक। डील पक्की होइ गई बा। हाँ? बैठावा इनके, बैठावा। हम बतावत है। हाँ, कितने? 40,000 देत हन मार साहब। 40,000? हाँ। छे? 40,000, लुभाई गए हन गरीब में। एडवांस दे दे। हाँ। मार साहब। हाँ। तनी एडवांस, एडवांस। एडवांस यार, कैश नहीं है मेरे पास, गूगल पे ले लो यार। चल, गूगल पे। चलो, सामान वामान आपन। कर देंगे अपनी। ठीक है, ठीक है, चल, ठीक है। तब सामान वामान मार साहब। सामान वामान कल हम आकर देख लेंगे सब। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। रूम वूम दिखा दो, दिखा दो। चल, अब रूम दिखाई अब। उग्गी दुग्गी कुल मिले। सब अनलिमिटेड बा, ओमे वेब सीरीज चले ऐसे टीवी में। देखे, टाइल चमकत है यहाँ, देखे। सही है, सही है, सही है। हे, मार साहब, रुको, रुको, क्या हुआ दलाल भाई? देखिए, ये जो हमारा फर्श है, वो इतना साफ है। देखा मार साहब, ऐसे जे सुबह चाहे ऐसे नाचे, चाहे ऐसे, चाहे उठे बैठे करे, चाहे ऐसे ऐसे करे, इतना साफ है, चाहे ना चाटी चाटी। जा, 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 जा। बहुत बढ़िया फर्श, बहुत बढ़िया। जा, जा, चाटो मत। ए, बस करा, दलाल बहुत बखान करी है। ये लाइक होता है, ई ना जली, ई, चलो छोड़ा, लाइट छोड़ा। अगर नौकरानी बुलावे के ई टीपे, आ जाए, अगर खाना वाना बुलावे के ई टीपे, आ जाए, अगर गंदा हो फर्श वर्श, झाड़ू वाले बुलावे के ई टीपे, आ जाए, अगर साहब के बुलावे के या हमें बुलावे के ई टीपे, आ जाए, समझे कि नहीं? और तुम्हारी भाभी जी को बुलाना होता तो यही मंगुरिये घिसोड़ दे, समझे? ठीक है, अरे भाई, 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 हो गया, हो गया। ठीक है। बढ़िया कुल लगा, फंक्शन समझ गया ना? हम फंक्शन हम समझ गए हैं। अच्छा। झाड़ा वाला लगे, इसको साफ करवा दो थोड़ा। हाँ, तो ये बटनिया टीपे कह दे, बताई। चलो, ठीक है, ठीक। कर्जा ना खाए, चलो। हाँ, मार साहब, आवा। ई देखा है, गेट है, जाए तू मजा लेके आओ। ए, ए, ऐसे, ऐसे, ऐसे मजा लेके आओ। जाए यार, दौड़त के आओ, जाए पैदल आवा, जाए जमीनिया चाटत के आवा। एकदम ठीक है। आवा, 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 आवा। ई देखा, आलीशान बंगला, इहो शांति वाला घर है, सबसे शांति वाला। आवे मार साहब। एकदम बढ़िया है यार। इहाँ गोड़ पोछ ले, ऐसे, ऐसे। हाँ, हाँ, हाँ। और आराम से आवे, ऐसे। मालिक भोसड़ी खोदी खोदी कर रहा है। इधर देखा, कुल लाइट वाइट, पंखा वंखा चलत है, पर लाइन नहीं बा, इन्वर्टर है। इधर देखा, मार साहब आवे, आवे। ई देखा, लैपटॉप है डेल कंपनी के। एके ऐसे खोला करे आराम से। अरे, वो भी चलेगा? टिप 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 चलावा करे। हाँ, कुल चले, कुल चले। चलिए, ठीक, ठीक। अभी नॉइस के घड़ी है, यो लगाइल है, और रील बनावे के अगर तुम्हें एहर बनाए, देखा, वाइट वाइट, पतली कमरिया मेरी, हाय, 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 तिरछी नजरिया मेरी, हाय, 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 यही बनावे। जाए बैठ के ऊपर कहा, "है गर्मी, है गर्मी।" ऐसे थोड़ू ना है गर्मी। हाँ, वही, वही। ऐसे। हाँ। साहब, कॉफी। रख दो वहीं। अरे मैया। कमरिया, कमरिया करेला पालप, लॉलीपॉप लागेलू। वाह। शर्मा गई लगता है। छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई। अरे छोड़िए, छोड़िए, अरे छोड़ भाई, छोड़। छोड़ भाई, छोड़। अरे जाने ना, जाने, अरे छोड़, छोड़। अरे आओ ना। अरे भाग ना, छोड़। अरे भैया। का अरे मास्टर हो, बहुत बड़ा छिनरा, बहुत मादरचोद है, दलिद्र हो। अरे हमें छेड़ दे। चल, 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 मादरचोद है साहब, बड़ा मादरचोद है। कहाँ बा? मसलवा? मसलवा? घर दे बाहर सारे, घर दे बाहर सारे, तो छिनाई करते हैं। छिनाई करते हैं। हे, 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 हे।